टोपी, तू तो फेल हो गया। अरे, का बात करते भैया? तेरी जिंदगी झंड है, तू तो बर्बाद हो गया। बाजार चले जाना। का भैया, का भवा, खुलत बा? साइड खुला ना है, शांति से खड़ा रहा, ना तो भाई रिजल्ट आए के वापस चला जाए। अबे, का कौनो कुकुर बिलार आए का जो रात चला जाए? भैया, ये लोग हमका बेवकूफ बनावत हैं। अबे सुन, निकाल दे, निकल, दूसर दुकान है, हुआँ चला जा, समझे कि नहीं? टाइम लागे निकरे, अगर तोका इतने रंगदारी दिखावे, भाग जे दूसरी दुकान में निकरवाई ले। ये कोई जरूरी भी नहीं है, मिलता है 20 रुपए, सुनाते हैं 50 बातें। यार भैया, हाँ। इतनी देर से हम लोग आए हैं, हमको पानी नहीं पूछे। यार, रिजल्ट निकलवा यार, यहाँ पर मौसी सारे निकलवा यार, तो ए, पानी पूछे। शांति से खड़ा रहो, भगाई दे। खुल गया क्या भैया? नहीं, अचार डाले बेर मांगे थे का? 1, 2, 3, 4। ए, मुड़े चिल्लावे तो थोड़े थोड़े मारो पे भगाई देब। निकलो भी निकलो ना, भाग जाइए से। जाते जाते ही है, तोरे के हटो भाई, हमको भी निकलवाना है, हटो। ए गंजे, अभी एक पड़ाका मारो ना, सर पलगाई के, रिजल्ट निकले पहले तो सर अलगाई दे भाई हम। ए, मारे लगा खड़े खड़े बोल पे बड़े बड़े, तो नहीं रिजल्ट निकलवाए, झगड़ा करबे। निकाल भैया। ए लड़के, तो ये रिजल्ट निकलवाए है कि झगड़ा कराई? हमको ना लगा रहे तो हम पास होबे। तो रिजल्ट ना निकलवाए को तक 4 घंटा से यहाँ खड़ा रही। हाँ, शांति से खड़ा होना नहीं करा, ताकि टाइम लागे। ए, अपन रोल नंबर बोल। बोल। बोल, फटाफट सुना देते हैं। कांपत का है बे? तोर फटत हो का? नाही, लिखा। 2। अरे, कहाँ है? तो डरा था का बे? डराए तो क्यों? बाप से नाही, रिजल्ट का चीज है? अच्छा, तो ठीक है। बोल। हम पास हो जाब भगवान, जय भगवान, पास हो जाब हम, जय भगवान, पास हो जाब हम, जानते हैं पास हो जाब। ज्यादा अटैक आई जी तो, समझे कि ना है? तेरे का निकाल चुपचाप। तोहार रिजल्ट निकल गया है। का कहा था, बताई दे? बताई दे, बताई, जल्दी बताई दे। का कहा था तू लोग, बताई दे? हाँ, बताई, बताई, बताई दे। अरे बता, कुछ मुझे क्या लगा है, बता चुपचाप जल्दी से। बताई दे? हाँ, बताओ, बताओ, बताओ। हाँ, तो नाम है तोहार बिट्टू, पिता का नाम है राम दुलार। पास। ओए, ओए, मैं पास हो गया, मैं पास हो गया, ओए, ओए, मैं पास हो गया। हो गया। चल, पेनवा निकाल। नीरा चापी तेल लगा, मार खत्म जावे, शांति से खड़ा रहो। भोला के का नाम बा? हमार। तब फेल हो गया है। बे, मरे नमवा ले आ गया कि नहीं लिए, का है? हमारे। हाँ, हमारे यार। तब तक फेल है। चल लेते हैं, निकल के भाग। लम्बे जे। बहुत बड़ा झाड़ू आ गया। रोल नंबर बोल। 13। 13 15। 25। 25। 10 35। 10 35। ते पास हो गए। अबे 20 रुपया देते जे। रिजल्टवा देवे पहले। ले, अब दे 20 रुपया। पैसा हम ऑनलाइन डाल देते हैं। ठीक बा। अगला बोल, रोल नंबर। 84। 84। 55। 55। 22। 22। और चार अक्षर बोल। 24। 24। 80। 80। दो नंबर और। 23। तो पास है। पैसा दे और जल्दी भाग यहाँ से। हम पेटीएम में कइ देते भैया। पेटीएम नहीं चला, गूगल। 23 24। 23 24। 25 28। 25 28। 55। 55। और दो नंबर। 10। 10। टोपी, तू तो फेल हो गया। अरे, का बात करते भैया? तेरी जिंदगी झंड है, तू तो बर्बाद हो गया। ऐसे नहीं हो सकता भाई, तुम सही देख नहीं पा रहे हो। देखो सही से पहले। लैपटॉप झूठ बोले, कंप्यूटर। तो लैपटॉप झूठा ही है, तू झूठा है, तो परिवार झूठा है, सब तो झूठे थे। हाँ, दे सही से पहले। ऐसा कर, ते 20 रुपये दे, निकल यहीं से। तो 20 रुपये ना, तो लैपटॉप फेंक दे, तो खोपड़ी फूट जाता, खोपड़ी। देख, देख, का देख। लेगा पकड़, भाग, 20 रुपये दे। अबे हम पास होए, ये फेल मत दे हमका, ये फेल मत देते हमका, पास हो दे। ऐसा कर, तो ये अंदर से देख ले खुद। अच्छा रुक कर, हम आओ। देख। यार देखत है, हम 50 बोले रहे हैं। देख, इधर लिखा बा। देखत है, लेकिन यार, हम तो 10 बोले रहे थे, 50 लिखे रहे। हाँ? आगे वाला चेक करा, आगे ओकरे सही बताओ। यार देख, 35 बार बोले रहे 25, तो लिखे 30। ऐसे तो जब से सहूर ना बैठे कि देखे के, तो सब फेल करता है, हम फेल है। और आगे चेक करो भैया, कुल सही लिखे है। ना, यहाँ देख, 35 बार बोले 90, तो लिखे है का? 50 लिखे है। वे तो सहूर बा, कहाँ से पढ़े रहेगा, बताओ पहले। एक को तो नंबर सही देखा है, और अबे चार नंबर और चेक करो भैया, और सब सही है। हाँ, देखा है कि हम बोले रहे 90, अतः क्या ना लिखे है, कितना लिखे है? 80 लिखे है। तो ऐसे सब फेल करे जाबे, तो लड़की को तब जिंदगी बर्बाद कर देबे। तोरे सहूर है नहीं, देखे चलाओ कि बताओ कहाँ देखा था, और देखा लिखे है। हम बोले, "का यार, कहाँ पे पढ़े है?" ऐसा करते अपन अपने चेक कर ले। हाँ, तो हट, तो उठ, उठ, हम चेक कर ले, उठ, उठ। कहाँ, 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 एका कहाँ जाते हैं? कहाँ एका ले जावे? तो देखा पैसे हम, हाँ? चल, चल। आज ये कंप्यूटर चलावे बैठा नहीं आज के। सब फेल कर दो बात चूतिया। हेलो दोस्तों, नमस्कार, स्वागत है हमारे, अरे यार, स्क्रीन सेलेक्ट कर। हेलो दोस्तों, नमस्कार। उम्मीद करता हूँ कि आप लोग को ये वीडियो बहुत ही अच्छा लगा होगा। तो दोस्तों, यह कॉमेडी वीडियो आप लोगों के सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है। दोस्तों, हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें। दोस्तों, आशा करता हूँ कि ये वीडियो आप लोगों को अच्छा लगा होगा। तो दोस्तों, ये जो वीडियो बनाया गया, किसी जात को, धर्म को किसी ठेस बात नहीं है। सब लोग आशा करिए और सपोर्ट करें, लाइक करें, कमेंट करें। और दोस्तों, आप लोग चैनल में हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और ऐसे वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।